तहार का मतलब है कि हरदम ओल्ली रही 24 घंटा? अरे, तुम बहिरवो मुँह देख लिया दियो, तो कचुआयन नहात हो। एक बात बताई? बताओ महारानी, दुइ चार बात बताओ। बड़की भैंसिया बीमार ही। अरे बाप रे बाप, का होइ गए? कोयर नाय खात ही। तो भैया, यही कहेन देसी ठर्रा कहा जात है। यह हुए देसी ठर्रा हो। एक काम नाय रहत है, दूसर इहे बताए के बस चल दे, हमें तो कुछ करे नाय रहत है। का हो भौजी, का हाल चाल? बढ़िया है भैया। और? और का बताई, जब तू जानत हो हमरे तोरे इहन मार भा है, तो तू हमसे काहे बोलत हो? तो हमसे तुमसे थोड़ी मार भा है, भैया दोनों से भय है ना, हम तो अइबे करब काम लागी तो। अच्छा, और बताओ। और खूब बढ़िया है। खाए वाए आए हो? खाए तो ना आए, नहीं पाए तो आए रहे। तो चलो खाए लियो, बनाए। पहले न डांट दिए थी। तब डांट काहे ना दिए? भाई यहाँ ना को मैं चार बात दिए हैं। अरे तुम्हें कौन चार बात दिए हैं? कुछ कहे कोई तो हमें कही है। तुम्हें ना कही है, हमें गरियावे लगी है। तुमका गरियइहैं तो हम निपट लिए भाई। अच्छा ठीक है, जाओ हाथ धोया, हम खाना दी थे, खाओ। मान लियो कि भौजी खात है बना कटहर, अगर मरा आदमी खाई ले तो ससुर जिंदा होइ जाए। इतना तड़कता भड़कता बनावत ही कटहर कि एकदम जीव गदगद होइ जात है खाए के बाद। का भैया नेपाली, तू हमरे घर का करत हो? आए ना, ऐसे तोरे काम रहा, तू इस मिले के रहा। अरे केस काम रहा, हमसे कौन काम रहा भाई? जब तू जानत हो कि तोरे घर से हमरे घर से मार भया है, तो तू हमरे घरे का करे आवत हो भैया? तुमसे वो बड़के भैया से भय है ना, हमसे तो नाहीं भय है। अरे तो तू कहूँ बाटा हो, उन्हें भाई तो तू हो यार, तो तू से मार भया जान जाओ। अरे तो का तोहार भाई ना होई? भाई हो, लेकिन भाई पटीदार पटीदारे रही है ना। वो सब हम ना जानी थे, हमार काम लागी तो हम दौड़ के आई। नाहीं तो एक बात हम तोहे बताए दीत है, हमरे घरे तोहर कौनो काम लागे के ना चाही, और दोबारा फिर देखाई ना पड़ो नेपाली का, बताए दीत है मैं, हमसे बुरा कोई होई नाहीं तोहरे सबके लिए। अच्छा ठीक है, वो हमरे खेते में दवाई डाले के रहा, तो ओका तनी भर आके देख लेते हो, फिर कब्बो ना आइते। हम का देख लियो? मने हम ही बाकी बचन है तोहार खेती बाड़ी देखे खातिर। तब के देखी आखिर? अपने भैया से कहा, अपने भौजाई से कहा, हमसे काहे कहे आवत हो? हमार काम लागी तो हम तुहू से कहब और भौजाई से कहब। ठीक है, ठीक है, जाओ अपन, और ज्यादा बतकही हमसे ना छांटो, ठीक है? अपने भाई से जाए के बताई दिहो कि तू आयो तो आयो, वो कब्बो गलती से ना दिखाई पड़ जइहैं, नहीं गोड़ काट देबे का बताई दीत है। ठीक है, वो सब तू जानो और वही जाने, तू उनके गोड़ काट लियो, तोहार गोड़ काट लिया, हमें लागी काम तो हम दौड़ के अइबे। और सुनो, एक बात बताओ, ये भैया लोटा उटा लिहा का करत रहो, हाथ वाथ कैसे धोत रहो? भौजी जानो कटहर बनाए हिन घरा। खाना दीस रहा तुम्हें खाए? अरे मजा आएगा भैया कसम से। अच्छा तू जाओ, तू जाओ नेपाली, अब जान जाओ कि आज उनका भद्रा उतार के हम तब्बे मानब। कटहर बनी जइहा फिर बताए आई। यार पता नहीं के बेशरम मरे होई तभी सार पैदा भा होई हो, इतना बोले के बावजूद देखो का कहि के गवा है। रुकी रहो तोहार आज हम बताई थे। भौजी आपन पल्लो उल्लो बंद कर दियो, हम जाई थे खेते। देखो भैया भौजी खाल हमरे घर मा में से निकरे के राजी ना है, जान परे कुल खेतवा बरिया हमरे नामे लिख दीनी। वही देख लियो बड़की भौजी, भले पटीदार हुए लेकिन मुहारे पहुंच जाओ तो सगा देवर यस मानत ही। आवाज लावक रहा खुरपी ले आयन कुदार, यही कुल मगजमारी के चक्कर में एको दिमाग ना काम करत साला। अरे कहाँ चल दी? अरे चली बहिरे कुछ काम धंधा देख ली। अरे काम धंधा के मारो गोली, एक भाई है हमारू देखी ना। तोहार का मतलब है कि हरदम ओल्ली रही 24 घंटा? अरे तुम बहिरवो मुँह देख लिया दियो, तो कचुआयन नहात हो। बहिरे मुँह बादी में देखियो, जब हमार इच्छा भर जाई तब तू बहिरे मुँह देखो, तब तक हमार मुँह देखो। आओ वल्लो। चलिए अब बाहर के चौका लगाई ली तब बनाई बादी। हे महारानी। का हुआ? ई बताओ तोहरे कितना भरा जरत है, एकदम दुनिया में लंगड़ लुटाए फिरत हियो। कवन चीज का भड़का हो तना? का भड़का है? मने बताओ, पूरे गउँवा वालन का न्योता बांट देउ कि आओ हम आज कटहर के सब्जी बनाहन, खाई लियो। अच्छा। हाँ। अरे तो छोट छोट यहाँ खाई ली तो का भा, हमसे कही रहा भौजी कटहर के सब्जी बनायो तो मैं पूछ लियो खाई लेबे। हे भगवान, छोट छोटैया। अब एक बात बताओ, वही दिना जब मरोइया होत रहा, तब देखो वह दौरा रहा पिछवई से ना, वो दिना भूल गयो। अरे तो छड़ावे आवा रहा ना, कौन झगड़ा करे आवा रहा? अरे तू हमार मेहरारू हो कि हमार दुश्मन हो, मने ओकर तरफदारी बतवात हो हमरे सामने? कवन तरफदारी बतुआइत है, छोट है तो का है? नाहीं तो सुनो, हमें लागत है कि तोहरे बहुत भरा जरत है, तो पूरे गाँव में नेवता बाँटि आओ भइया। तो हम ना नेवता बाँटे, लेकिन वहका तो पूछबे करब खाए पिए। तोहार यह बदतमीजिया एक दिन बहुत भारी पड़ जाई, एका जाने रहो। का भारी पड़ जाई, बताओ, हम्मै तू हरदम धमकी दिहा रहत हो। का भारी पड़ जाई? का भारी पड़ जाई? चला जाब छोड़ के, तब ही मारियो सैंत्यो, तब देखी तो के खवावत है। तो कमाए धई जायो, तब चला जायो। जाओ, आपन काम करो, हमरे मुँहे न लागो, नहीं ठीक होई ना, एका बताए दीत है। हाँ, हाँ, जाओ। अंगेन गात्रम नयने वक्त्रम। अरे मिट जाबो भइया, मिट जाबो। दुई लड़का के बाप होइ गयो, लेकिन अबहीं पता नाहीं कौन लगरान लगरत हो। दुपहरे के 2 बज गए, लेकिन उठे के नाव नाहीं लेत हो, पल्ला बंद करे हो। हियाँ काम करत करत गाँड़ हमार करिया हुअन जात है। छोड़ेउ ना, मार लियो कुल मजवा, आजिन ओरवाई लियो, कुल नामे हमरे लिख दियो है। ठीक है, मारो मजा, चलित है अब हमहू। हे भगवान, तोहार काव बिगाड़े हन यार, इतना गरीबी, इतना गरीबी दइ दिहो। अरे कुल हमरे न ऊपरा सौंप दिहो कुल गरीबिया कि हमहीं देखी। एक बात बताई? बताओ महारानी, दुइ चार बात बताओ। बड़की भैंसिया बीमार ही। अरे बाप रे बाप, का होइ गए? कोयर नाय खात ही। ई तो यार आए दिन बीमारे रहत ही, हमें का करी, हमरे तो कुछ समझे में नाहीं आवत है भैया। डॉक्टर बुलवाए लियो, दवाई कराई दियो। हमरे रुपया पैसा अबहीं नाहीं है, हम डॉक्टरी ना कराए पाइब अबहीं। अगर धरे हो 200-400 तो लाओ दइ दियो, जाई डॉक्टर बुलाई लाई, देखाई दी। तो ना राख पाओ तो बेच दियो। तो जस तोहार इच्छा, मन होए राखो, मन होए बेच दियो भैया, हमरे भसोट अबहीं नाहीं है दवाई पानी करावे कहिया। तो ओका राख के मारो ना, बेच दियो, छुट्टी हुए। जाओ अपन काम करो, देखी थब कहूँ से कर्जा काम पाई तो लाइ कराई देबे। का हो काका? का होइ गए भैया, अब तुहूँ चला आयो। अरे बड़ा गरमान रहत हो, काकी का कहत रहे हो? कुछु नाहीं कहत रहन भैया, देखो तो जब रुपया पैसा लगे नाहीं है, अब ई बड़की भैंसिया हमार आए दिन बीमारे रहत ही भैया, मैं का करी? अरे तो बेच दे, छुट्टी होइ जाए। कवन मेर बेच दी भैया, गाभिन ही यार, दुइ पैसा के लालच में रोके हन। तो बीमार या कौनो बात होइ जाए तो निपटा छुट्टी रही, का प्रॉब्लम है? हम बेचब ना अबही ओका भैया, जब तक बढ़िया पैसा ना पाए जाबे, जब तक बेचब नाहीं। और बताओ, रहो कहाँ? बस चला ऐसे घूमे टहरे, काका के बड़ा याद आइ गया आज। चलो ठीक है, किहो भैया, कम से कम हाल चाल लिए चला आयो। अच्छा, ई बताओ काका, तोहरे पटीदरवा ई कवन चीज के इतना तरक्की करे चला जात बाटे? अरे घर बनवा लिहिस और 2 बीघा जमीन खरीद लिहिस और तू जहाँ तहाँ धंसा परा हो। अबे साले। अरे तुम नाई जान पायो भैया, देखो ओकर एक ठो जौन छोटकना भयवा है नेपालिया, वो बड़ी मेहनत करत है पिछवा खेतिया बरिया मइहाँ। हमरे यार उतना अटते ही नाई है कि हमहू खेती बारी करी। अच्छा, तो तोहरो तो सिर पसार तू नहीं कह सकत बाट्यो, वही देखी देखा करो। कहाँ से करी, भर्तियो तो चाही यार, और हम करी थे तो कुल नाश हो जाता है, जैसे दयू हमरे ऊपर कोपा है भैया। दयू नहीं कोपा है, तू हो महा कंजूस। हम कही तो भैंसी बेच दो, भर्ती खाली हो जाए, भर्ती लगा करो दबाए के खेती। अच्छा एक बात बताओ दोस्त। हाँ? ई बात तो तू सही कहो कि दिनों दिन उ तरक्की करत है, ठीक है, लेकिन हम ई नाहीं जान पाए तो खेतिया में कितना रुपया कमात है, हमरे कुछ समझे में नाहीं आवत। अरे काका, उ दिल जान लगाए करत है, और देखत ना हो, दिन रात भिड़ा रहत है, तोहरे घर का एकदम आलसी घर बैठा रहत बाटे। हम तो आलसिया देखाई थे। अब देखी तो सत्यार बैठा हो। अरे यार, तो आज बैठ गए तो भैया तोहरो नाई देख गवा एक दिन। ऐसे तोहरे काकी हुई, तनी भर देख ले है बैठे तो कचर कचर लगाए रही हैं। एक बात बताओ भैया बिरजू। पूछो काका। कोनो ऐसन तरकीब बताओ यार कि ऐसे दुई गुना हम आगे होइ जाई। खेतवा बेच दियो। हे ससुरो, तो हमें तरकीब बताओ तो कि हमें नाश करे लाग हो। चला जाओ यार, हमें राय वाय न दियो। अरे हम कहें चली कुछ भला कही, तुम बतावत हो, चला। नहीं, नहीं, तू हमार भला न करो, जाओ बताई, बहुत जने आवत है तोहरे साथ भला करे वाले। अब हम दिमाग आपन लगाई दोस्त, बात तो तू सही बतायो यार कि दिनों दिन ही बढ़ते जात है। देखो, दुई मंजिला बनवाए लिए तो 2 बीघा खेतो खरीद लिए, हमरे तो बिल्कुल पल्ले नहीं पड़ा रहा अभी तक की बात। कवन दिमाग लगाई? चलो, कौनो तरकीब तो निकरिन जाई न, हम अब उपजाई तो ना दियब, चाहे जौन होइ जाए। लालटेन के दिमाग जान जाओ लाग गवा, अब खोपड़ी खराब भवा, अब जेकरे ऊपर लालटेन कोप गए, जान जाओ नहीं मिटाइन के तब्बे छोड़ी नहीं। ई मेहरारू तो और जीव जारे रहत ही, कहाँ चला जाई, कौने देश परदेश की ऐसे छुट्टी मिले। आय? ई हियाँ का करत है नेपालिया हो, मौका बढ़िया है। अरे बाप रे बाप, नेपाली। हाँ। का दोस्त आज मुँह लटकाए बैठा हो, का हाल है? अरे अब हाल वाल ना पूछो, अगर आज जहर मिल जात ना तो हम जहर खाइ लीत। का होइगा हो? सुबेरवा देखेन है कि कुछ कचर कचर चिल्लात रहे हो। अरे दिन भर खेते काम करो और घरे पहुंचो तो देखो दोनों परानी अंदर कटान काटत हैं। दुइ लड़का के बाप होइ गए, पता नाहीं का करत हैं वही घरहिन। अरे तो भैया मजा, जेका कहते हैं एंजॉय, सारे एंजॉय करत हैं, तू बौरहा भयो। बौरहा ना, अब हमार उमर तोहे का लागत है, मजा करे वाला नाहीं है? हमार सगा भाई होतो तो तिलक बियाह करवाए दीत, कम से कम दुइ ठो तो तुहू खेलौतो हर बार यार ऐसे। बा, बियाह होते तुरंते हम लाइन लगाइ देब, लाइन। अरे ससुरो कुल संस्कार घोर पी लिहो, वही पटीदार तो ऐसे का, लेकिन हम तो तुसे बड़ा, तनी सोच समझ के बोलो। काउ सोच समझ के बोली? देखी तो एक मिला हमेशा रोमांसवे चालू करे रहत है घरहिन। छोड़ो, ओकर कुल के बात छोड़ो, जब देखो, जब तू हाथ टार लेबो ना नेपाली, अब अब्बे कहबो कि बड़ा भाई हुए, लेकिन हमें कुछ उल्टे सीधे सिखावत हुए, हम सिखाइत नाहीं है दोस्त। अगर हमार बात पल्ले पड़ गए तो जान जाओ मनई बन जाबो। नाहीं, नाहीं, मनई बने के बताओ। तो बात ऐसा है ना, ना चौहक बनना यार, डिस्टर्ब करत है। फेंको। हमार कहा मानो, ऐसे जितना जिम्मेदारी ऐसे छोड़ दियो। ऐसे छोड़ दी। ठीक, अब हमार साथ कह लियो दोस्त, अब हमरे तोहरे एंजॉय करब। एंजॉय? अरे एंजॉय वो वाला। वो कौन एंजॉय? अरे बौरहा ना भयो, मंगाई। देखो मूड तोहरो खराब है, मूड हमरो खराब है भैया। हमरो मेहरारू कचर कचर किहे, ये बताओ रुपया पैसा ना है तब कहाँ डॉक्टरी कराई यार भैंसी के? नहीं, नहीं, बात तो सही है। और देखी थे दोस्त, तू ही बैलवन निहत ना धरा हाथ हो, 24 घंटा ओका ससुरे कुछ बिलगात नाहीं है। और बिल्कुल दोस्त छोड़ दियो घर द्वार, हम तो कही थे यार। घर द्वार अगर छोड़ देन तो फिर बियाह ना होई। अरे वस नाहीं छोड़े कहते, जिम्मेदरिया छोड़ दियो खाली हो नेपाली तनी भर, कुछ दिन देख लो कई का, देखो तुहें कितना माने मुहाए लागे और अपनो सबे काम काज करे लगिहैं हो। उहै करे के परी अब लागत है बड़के भैया। बौरहा न भउबा, मंगाई थो, तनी है कि एक पैक मारा जाए, वही एंजॉय कीन जाए बढ़िया से ना। अब दिन ऐसन कट जाए जैसे पता नहीं चली। लेकिन पीन नाहीं है कबो जिंदगी में। हम तुहें पिए के नाहीं कहिते, देखो अपना खत्ती मंगाई थे देसी, तुहें खत्ती मंगाई थे बियर, वहाँ नशा नाहीं होत यार, खाली एंजॉय करे के है बस। ठीक, ठीक, मंगाओ, सारे का आज लेने देने चाहे हो जाए। फोन लगाओ बिरजो के लगे। फोन तो हम चार्जिंग पर छोड़ आवा है। अरे तो मर्दे हमार लियो, लगाओ। कह दो काका बुलावत हैं, जल्दी आओ, यही ढर्रवा पे यहाँ। ठीक। हेलो, बिरजू, अरे वो काका बुलावत रहे यार। हाँ, वही तोरे खेतवा के सामने वाले ढर्रो पे बैठा हैं, जल्दी से आओ। ठीक। का हो काका? बैठो। बताओ। बिरजू बुलाएन है तुका कामे से। कवन काम है काका? तुहें जाए के परी तनी भर रेहरा भर। का करे? अरे चला जाते हो ठेकवा पे यहाँ यार, तनी सामान आन देते हो। समय ना रहा, माल के जात रहना। अब भाव ना मारो मेहररुआ निहाय, ठीक है, चला जाओ। काका जिंदगी में पहली बार कौनो काम तुहें कहीं नहीं आओ, नहकार दिहो जुरते है। नेपाली नाहीं जानत हो यार कि नहीं चिन्हते हो नाहीं? वनही मंगावत है का? हाँ, वनही मंगावत हैं भैया। हे नेपाली। हाँ भैया। तो पैसवा दे दी तो मंगाई ली। पैसा, पैसा तो हमरे नाय है। अब देखो, हमसे झूठ ना बोलो, जिंदगी में पहली बार तुसे मुँह खोलेन है, इनकार ना करो। अब ये जान लो भैया, दूसर के होत तो हम दीत ना। तो दूसर कोई होत तो हम कहबो ना करित नेपाली, हम जानित है कि तोहरे लगे रहत है 2-4, 10 हजार हरदम। चढ़ाओ ना, केतिक दे दिए का बताओ? दे दियो 1000 रुपया यार, कम से कम दोनों आई जाए। और तेल वेल डाल ली बेचारा। हाँ, तेलवो ना है गड़िया में। हेलो, और सुनो, एक ठो बियर लायो, एक ठो देसी ले आयो। ठीक। और पानी वानी लिहा आयो कुल। ठीक है, ठीक है, ले। और जल्दी आओ यार, यहीं बैठा है। ठीक। तो भैया, केउ जान ना पावे कि पैसा हम दिया नहीं। दो मर्दे, ई ना कोई जान पाए कि तुम मुँह के लगाए हो। तो भैया, यही कहें देसी ठर्रा कहा जात है। यह हुए देसी ठर्रा हो, ये बियर हो यार, ये चढ़त नाई, नशा नाई होते वहाँ। बस, बस, काका, रह दियो। चढ़ी गए तब? तब्बे तो मजा आवत है यार, जब चढ़त है तब। तभी उतरी कौन मेर? बौरहा न भयो, पहिले का चढ़ाओ, उतरे तो ओकर काम खुदे है, वो अपने उतर जाई। अपने उतर जाई। हाँ। भैया, ई तो तितात है यार। अरे तो मर्दे, कहित है यार, ई लाभदायक है भैया, ई शरीर का नुकसान नाई करत है मर्दे। नेपाली है का हमारी, तितात ना। ना उठर्रा होए। काका, हमरे बस के ना है यार अब। तो बस के ना है तो भैया पार्टी छोड़ो, हटो जाओ। कितना मार दी। काका, अब हम जाइत है, बप्पा मार रही है। हाँ, जाओ। नेपाली भाई, हम जाइत बाटे। जाओ यार। कैसा तो हो, एकदम मुड़वा कुल हिलावत उलावत है। नेपाली, आज मूड ना खराब होत तो हम हाथ ना लगाई दोस्त, बहुत दिन के बाद छुएन है। हम तो जिंदगी में कबो ना छुएन है। मजा आई अब देखो, 5 मिनट रुका रहो बे, देखो मजा। 5 का, हम दसों मिनट रुकित है, ओकरे बाद तो घरा जाए के है। अब हम गउँवा किनरवा बैठा देखी थे कुल का पियत, तो कुल पिए के बाद ना कुछ खात वात है, ऐसे चाटत है। तू बहुत दिन से पियत हो लागत है। नेपाली, बोलो कम, नहीं जल्दी चढ़ जाई हो। कुछ पता चला रे? हाँ, कुल मुड़ोड़वा झिम्मेर होत है। जान परे देह में किरवा घुसर गए है, कुल ऐसे ऐसे रियंगत है। बस, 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 अब्बे देखेउ एकर भैया रौनक, जैसे खोपड़िया पे चढ़ा ना, ई दुनिया जान जाओ एकदम गोल गोल देखाई हो। दुनिया तो वैसे भैया गोले है, लेकिन वो काहे में गोल है, लेकिन अब बस अच्छा देखो यार, गोल गोल एकदम सब कुछ गोल दिखाई पड़ी। अब देखेउ ना, घरे पहुँचो तो आज भैया से लड़ जायो। कहूँ उल्टा से बोलिन तो बवाल है बवाल। अरे मर्दे, बड़ा भाई हुए, बवाल वाल ना किहो, ठीक है ना? मार मोर दी कहूँ, हाथ गोड़ टूट जाई। उनके रोमांस नाय वरात है, वो हमार हाथ गोड़ तूर पइहैं। खींचो का खींचो यार, धरे हम मजा ना आवत। हम तो खतम कर दिहन यार, कुछो नहीं रह गए। एक बात जान लो भैया, काल दो ठो मंगायो। सही हो, मजा आवत है। हाँ, मजा, बात अगर कुछ है। अब ऐसन है ना, हमरे तो कुछ तनी तनिक जान परा, ज्यादा जान परा नाहीं है। अभी हम और एक ठो खींचब तो कहूँ जाए के हमरे जान परी। अब आज खतम करो और चला जाए। ठीक है, अगर घरे हमरे सुनो आवाज तो आयो ना, नहीं भाई के साथ साथ तोहरो रीरा टूट जाई। एक बात बताई दी नेपाली, जितना मजा एमहन है ना भाई, रोमांस में है भाई नहीं। खैर बात तो तहार सही है। और पैसा तोहरे रहते है हरदम। पैसा के टेंशन बिल्कुल न लियो। तो अब की बाजी हमहू देसी ना मंगाइब यार, इंग्लिश मंगाइब, इंग्लिश। मंगाओ, मंगाओ। ठीक है, तो फिर, हाँ? अरे! ओहो। नेपालिया, ये हमरे चढ़ा नाहीं सारे, तभी गोड़ा वोड़ा काहे नाहीं काम करत है रे? तो भौजी का तनी बता दो कि हम आई तो दे दिए करे। का सारे लंठई करत ही? ओ, लंठई नहीं, खाना पानी। अरे बाप रे बाप। मार डरबो सार तू। अरे यस तोरे चढ़ी गवा। अरे यार, तोरे चढ़ा है तू, हमें कहा दो। अच्छा, हमरे अभी जान नाहीं परत कुछ हो। उल्टा जा तो हमें लिया कहा तो जान नाहीं परत। दो मर्दे का हम दो दो तीन तीन ठो खींच जाइत हो, नहीं जान परत, आज कैसे चढ़ गए हो? अल्लाह का तो यार मेरा कुछ कह दी नहीं तू को। मूड खराब, मूड खराब, मूड खराब। ऐसे साला भाई हमार कचर कचर। ए, ई तोर मोबाइल है? ये तो हमार नाहीं लागत। हैं? वो भौजी के ना होए। चलो। आज बवाल घरे घरे पक्का है। होइबे रही। तब चलो कहूँ घूमा टहरा जाए सारे, जब उतर जाई तब जायो। नेपाली। हाँ। तू दोस्त हमार पटीदार ना, तू हमार सगा भाई हो दोस्त। भैया। हैं? काल तोरे मुहारे पे हम आए, हम्मे तू भगाए देहो। आज तू कहा तो हम तोहार सगा भाई होई। अच्छा देखो, अपने गोड़े पे न तू खड़ा हो ना हम खड़ा हन। बात तो सही है। तो बताओ, एमन के केकर भाई हो? सब दुनिया है। दारू। अरे बाप रे बाप, केतना नीक मौसम है। अब हम रोज बहिरे नाई बैठब। कहाँ? अरे बहिरे के मौसम देखो केतना नीक है, तब हवा बयार ले दियो। जब तक हम ना कहा बहिरे नाई निकरे का, मौसम ना देखो, पहले हमार मौसम चलो। नहीं, हम ना जा पाए अब, वही घर ही में। नेपालिया हुआ? हाँ, उनहीं तो हुआ। तब ये लड़बड़ात काहे है? अब पूछो जाए। तो बड़के भइयो सथवा में है, एक चक्कर मारपीट किहे ना, लागत है फिर मारपीट करे के पड़ी। तू चलो घर में तो बताई।